जब देखा कुछ ना कुछ छाने पोए बैठी रहत ही बड़की जिज्जी, जब देखा जब। अबे हमरे सब कहि देब, "हे जिज्जी, तंची कुछ दे दे, ये बनाए लेई," तो कहिए, "ना बने, ना बने," तबे से कहिए। आ देखा कैसे चुप्पे चुप्पे पूड़ी उड़ी छान बनाए के बैठी हैं। हमें सबका जानत रहिन कि इन्हन खेते में गहइन ना, आज हमें लोग का अलग कइ दें, हमें लोग इनके साथे रहब ना। जब ये जान लेइहें कि बहने ना हैं दोनों मेरी ललकी दखिनहिया, तब कुछ ना कुछ बनवे खाए बैठ गइहें। और देखत है कैसे भैया, देखा वो छोला पूड़ी बनाए लिहे हैं और पूड़ी छोला लेके निकाल के बैठिन, सोचिन खाए ली, तब तक हम आई गएन, का करें, अब धई दिहिन। देख लिहिन ना, देख लिहिन, धई देबे करिहें। और उपाय ही कोन्ने आवत हैं, लेकिन पिछवा आई खड़ी है, ये का ना पता बा इनका। ये मोटका हरदम कुछ ना कुछ बनवत खात रहत है, इनहीं के चलत है और केहू के नाहीं चलत, इनहीं घर में चलत है। हमरे सब तो वैसे आ है, भाग भाग आ है, नहीं तो बियह के आ है, नहीं तो सब जने ला हैं। हे बड़की जिज्जी हे, का अकेले कुल चीजें बनाए खात रहत हो? जब हमरे लोग के देख लेबू खेते में गहिन तबे तोहरे बनत कुल चीज। देखत है पूरी बन गए, छोला बन गए। अब जब हमरे सबके आवे के टाइम होइ जाए तब तक ले कुल चीज खतम होइ जाए, कौनो चीज रही न जाए घर में। तो कहबू, "ए, कहाँ बा, कहाँ बा, के कहत रहा ई चीज बना रहा?" अब का करी बहिनी लोग, अब का करी? सही बतिया ई है कि हम चोरी में बनाए रहेन, हम सोचेन हम पे चार छठ पूड़ी खाई लेबे और चार छठ पूड़ी धई लेब, थोड़ी छोला धई लेब, बाद में फिर खाई लेब। अब इन्हन का जानी कहाँ से भतार काटनी आई गईन। अब का करी बहिनी, अब कुछ ना कुछ तो बात बनवही के परे। अब अगर बात ना बनाइब तो जानत हो हम पकड़ जाबे। अब भैया लोग, अगर हम थोड़ी बात ना बनाइब तब हमार चोरी में नाम होइ जाए। कहिए देखा, रोजे चोराए चोराए बनाए खात हिन। अब कुछ ना कुछ तो कहीं इनके परे अब। काव है रे दखिनहिया, काव है तने से चिल्लाए डारत है, काव है? हैं? कौन चीज हम चोरी में बनाए खाई लेत हन, कहिया बनावत हन? पूड़ी छाने रहेन है कि सबका ताई बनाए रहन, अपने ताई। और तो से दो पूड़ी लेहे और थोड़ी छोला लेन के लावा चेक कइ लेई कि छोलवा सही वही बना बा कि ना। का हम अकेले ताई पुड़िया बनाए रहेन, अकेले खाई लेबे? अगर तोहरे लोग का ना देत होए, तोहरे लोग और कहते हो तो जान ला कि एक से एक चीज बनाए बनाए खियावत रहित है। ऐसा ना रहत है, कौन चीज तोहरे लोग पौत्या ना, कुल चीज बनाए बनाए रोजे खियाइत है। अब रहे दा बड़की जिज्जी, रहे दा, हम लोग आई गेन, देख लेहन, अब कहबे करबे, अब रहे दा। अब जौन कहे के बा कहे भयू, बनावा खा। हाय दखिनहिया, कब पूड़ी उड़ी बन गए रे? आए है कि तहिन कहे है का बड़की जिज्जी से बनावे क्या? देखत है बड़की जिज्जी पूड़ी उड़ी बनाए के धई देहे हैं। ए, इतना तो बड़की जिज्जी मुहाबे करत हिन, हमका तोका ताई पूड़ी हलुआ बनाए के धई देइहें, बनाए के धई देइहें, हम तो हूँ आई के खाई लेबे दोनों हाथे। ए, देखत है जो अपने सबका जानिन खेते में गहइन अन्नन, तो लक्क से पूड़ी छान लिहिन, और देखत है वो छोला बनाए लिहिन, और बनाए खाए के अपना पट्ट से बैठ गइन जानियो, और जान लिहिन हम तो हूँ आवत है, तो निकाले रहिन खाए ताई, धई दिहिन ओका। इतना बड़की जिज्जी के मुहाए लागे को बड़की जिज्जी हमका तोहका बनाए के खियाए देइहें। इतना बड़की जिज्जी बनावे खियावे वाली हईन। औरो कहियो कुछ बनावत खियावत हिन कि आ जाए। हाँ रे दखिनहिया, सही कहत है ई। बड़की जिज्जी अपने लोग का जान लेत हिन खेते में गहइन, तो चोरी चोरी ऐसन बनावत खात होइहें रोजे। दखिनहिया, अब से एक मिली खेते में जाए, एक मिली यहीं रहे घरे लखे। कहो बड़की जिज्जी, हमरे सब खेते में चला गए थी, तू कहो छाने पोवे लागियो है। ए, हमरे लोग के मनो तो ना कहत रहन आज पूड़ी सूड़ी खाई के, कहो ना रहन तुहसे, ए, का करे छाने पोवे लागियो है? अरे तोहरे लोग ताइन बनायन है और के का ताइन? हम कहे अब खेते में से आवत होइहें थकी मानी ओहनेन, ला बनाए के धई देई, बनाए के धई देई, आए के खाए। अहियाँ देखत है आवत भरे में सब जनी बेंग बोलत हो। आजकल ना, आजकल कुछ बहिनी केहू ताई बनावे चनावे के ना चाही। जितने सोच ले केहू ताई कुछ बनाए चनाए दे, उतने वो मूड़े पे चढ़ात है। हमें खाए खोत बनावे खोत, तो लोग 4 घंटा से करे हम बनाए खाए न लेत, नहीं तो बहिन उहे चेक करे जात रहन है। हम कहेन देखी छोलवा तंची चटपटादार बना बा कि ना बना बा, एक नाते उहे चेक करे जात रहन। तब तक दखिनहा आई गइन, आग बोवे लागिन के तो चोरी में बना बा। नहीं, नहीं जिज्जी, नहीं, नहीं, तू बनावा खा, हमें लोग बोलब ना, बनावा खा, जौन बनावे खाए के बा। हमरो लोग चलत है, जौन मन कहे बनाई, लावा देव पैसा और जात है लाइब सूजी और बनाई हेलुआ, हमरे लोग हेलुआ चलत है खाब। कहियो तोहरे लोग का हम मना करत हन का कि ना बनाओ खाओ? आ हऊ दोनों जनी हमरे नोटा पे चढ़े, कहियो मना करत हन? आहे हमरे सर पे चढ़े दोनों जनी, इनके लोग के देख लियो। जब तक नाई बोलत है तब तक जानत है इनके बड़की जिज्जी सुन लेइहें, सुन लेइहें, कुल इनके लोग का हम सुने ताई बैठी है। भतार काटा। केनन के मारा बनाए बनाए एक एक चीज बनावत खियावत रही तो ही के मारे। आज इसे कौनो चीज देखियो आखी कि देखियो दोनों जनी तो बताई, ले अपन बाट ले जाओ, जाओ अलगे अपन बनाओ खाओ, ठीक बा? हमार जवन मन कहे अपन बनाए खाओ, जवन तोहर लोग के मन कहे अपन बनाया खाया, जाओ अपन अलगे बनाओ खाओ। हाँ, हमरे लोग का अलग कइ दे, अलग कइ दे, हमरे लोग खुश रहबे। बे देखा अकेले बनाए खाए लेब, दे दे हमरे लोग का सीधा पानी दे दे, पैसा कौड़ी दे दे, चूल्ह चक्की दे दे, जात ही बनाए खाए लेब, हमरे लोग के हाथ पैर ना बा। तू जानत हियो कि जवन कइ दिया थू, तुहिन करत हियो बड़की जिज्जी, तुहिन करत हियो, हमरे लोग नाय करित, हमरे लोग ना करित बड़की जिज्जी। दिन के दिन वही खेतवा में बहा रही थे दोनों मिला। अरे चला, दोनों जनी दिन के दिना बहा रहा थे, हम नाय करित। घरे 50 परिवार के खाना बनाउब, खियाउब, एम होइ जाइत बुढ़िया। इहे करत बीतत बा हमार। ऐ थोड़ी का हमार देह मोट होइ गई बा, खेते ओते में निक्के के जाए ना पाइत। यही के नाते तोहरे लोग फायदा उठाए लेत है, यही के नाते खेते बारी जाइत है, 4 घंटा में पहुँचित है। तो हम कहित है कि जब तक हम जाब, तब तक तोहरे लोग झटपट काम कइके लौट लेबे। तो ऐसे अच्छा लावा हम घरे के कमवा कइ लेई, तोहरे लोग चोरी लगावत है या। हे दखिनैया हे, हो सकत जिज्जी अपने लोग ताई बनाए रही होए रे, इतना नाव करे के चाही। रहइ दे, चल बोलना नाहीं तो अलगे कइ देइहैं ना। चला दोनों जनी वहीं चुरऊ पकाउब, खेतवा में चलब, अपन अपन देखब, आ चुरउबो पकउबो करब, नाहीं तो बा एक से एक चीज रोजे धरे रहत हिन चुरई चुरई खाए बनवे। नीक नीक चीज देखत ही जिज्जी रोज बनाए रहत हिन। ए, रहइ दे, रहइ दे, बोल ना, नीक नीक चीज खाए के मिलत है। हाँ, सही कहत हो ललका जिज्जी, सही कहत हो। ए, चल, बोल ना, जाए दे, बनाए रहइ दे। चल, अपने लोग पहुँच गए, खाई ले, आ ना पहुँची होई, चुराई लेथिन, चुराई लेथिन। अब उनका ईमान धर्म जाने, उन जाने, हमरे लोग का जानी। तो निकारो जिज्जी, निकारा खाई, हमरे लोग के भूख लाग बाटे। थोड़ थोड़ छोला पूड़ी दे दे, हमरे सब दो दो ठी खाई लेई। चली कुछ काम करी। कैसन तोहनन के दे दे रे, कैसन तोहनन के दे दे? जब हम अपने ताई बनाए हई, चोरी में बनाए हई, तो कैसे तोहनन के दे दे? जो तोहनन अपन चूल्हा चक्की लेके अकेल बनाओ खाओ, जौन मन कहे जौन बनावा, जौन मन कहे खा। और हमसे आयु न टिरी मिरिर करे, ठीक बा? और हम देब ना। हे जिज्जी, यहू तो मजाक करत रहन, इतना नोक झोंक चलत है। एम कहन थोड़ी हमरे लोग जिज्जी कैसे कही, अब जिज्जी गुस्साई गई हैं, गुस्साई गई हैं। देखा जिज्जी काव काव कहत हिन तब। हाँ, सही, सही जिज्जी, इहे हमसे कही से कही, चला इसे जिज्जी कही खोए। तो दोनों जनी इहे सोच के आए रहन जिज्जी, तबे तो ऐसन बोले है। और का जिज्जी, तू का हमरे लोग कह सके थे, कहियो और कुछ चोरी करा थे जिज्जी हमरे सबसे। अब एक दिन नाय रहतू तो हमरे सबका नीक नाय लागत घर बिना तोहरे के। चलो, चलो लेके आओ थरिया, बैठत जाओ। हाँ जिज्जी, हाँ, आवत है जल्दी से जिज्जी, जल्दी से निकारा, हमरे लोग के भूख लाग बा बहुत तेज।